आज जवन मंगिहैं तवन हाँ कइ देबै। एक बिटिया भगवान दइ देहे हैं, वही के ताईं परेशान हन एकदम। और इनके कौनो मेर बियाह कइ दी, हम गंगा नहाई। गड़बड़ भैया, जय राम। जय राम। और ठीक बाय? हाँ, ठीक बा। पहचाने नहीं का? नाही। तू चीन्हे नाही। आज तीकन के मेलवा में जब मिला गा रहा है और साथे बैठ के समोसा वमोसा खावा गा रहा है, अब याद आवा? भैया हो, डॉक्टर हमें बहिरे चीज खाए से मना किहे हैं, हमरे गूदा म सूजन बाटे। और ई बताओ, अबहे तो हम गहनागन के मेला नहीं गवा हन, तो आस्तीकन के मेला कहाँ पहुँच जाबे? ओहो, तोहरे याद नहीं आवत बाय। अब याद करो, जब कोठवन साथे गवा गा रहा है और गुरु महाराज दोनों जने के साथे कंठिया दे रहे, हम दू जने गुरु भाई होई भाई। महाराज जी बहुत जने कंठी देहे हैं, तो सबका हम पहचानबे करी थे? दिमाग हमार बहुत जोर से खराब बा। एक काम करो, उठ के निकल लियो, और नहीं फिर जान लियो, बिगड़ जे मामला सब। अब तू यस ना पहचानबो यार, रुके रहो। अब हमका अपने असली रूप में वहीन के पड़े। कपड़ा लत्ता पहिन लियो, हमरे मेहरारू जिद किहिन तो पहिनेन है, नहीं तो हम पहिरित ओहिरित ना। अब चीन्हेव? अरे पहलवाने तू? हाँ। अरे तो का मनमंता यस चारों तरफ से कपड़ा लपेटे रहो, भल मनई रहते तो पहचानित काहे ना तुम्हें? बैठो। तो क्या आउ भवा? अब भैया, एक ठी बिटिया है, ओका जनते हो। हाँ। तो हम कहेन चली भैया के लगे, अब तुहसे बढ़िया घर हमें कौनो मिले ना, अब कौनो में निमरे पत्र कइ के बियाहवा निपटाए दी, और आके बाद में हमहू गंगा नहाए ली। मतलब हम समझन ना हो। अब देखो, हमहू तुहू बचपन के मित्र होई, होई कि ना होई? हाँ। तो तोहार बेटौना बाय, हाँ। और हमार बिटियो बियाह लायक होइगा बाय, तो ही सोचित बाय कि ई व्यवहार रिश्तेदारी में बदल जाए, ठीक ना रहे? हाँ, बात तो तार सही है हो, लेकिन आजकल के जुग जमाना देख के अब बेटवा के बियाह करे के मन ना करते। एकलौता बेटवा है हमार, अब मान लियो बियाह ओकर कइ देहन, मेहरारू आई, अब केहू के चक्कर में मार डारी हमरे बेटौना के तो। अरे गड़बड़ भैया, सब बिटिया, सब मेहररुआ एक मेर नहीं होती। और हमार बिटिया बहुत सीधी बाय, आज तक यही जान लो कि एक ठी मच्छर नहीं मारे बाय। और तुहें हमरे पर विश्वास नहीं ना, इतने दिन के व्यवहार आए। अब देखो गुरु भाई हो, अलग बात है, लेकिन हमार बेटौना बहुत सीधा साधा बा, देख लियो तहार मन है तो। सुभाष, ओ सुभाष। हाँ बाबू, बस आ गया। ले आओ। ये बताओ, गिलास एक लाई कि दुइ लाई? तीन लाई? रुको, आ गया। अरे हियाँ आओ तू। हाँ बाबू, का हो? चिखना, चिखना पकौड़ी बना के लेके आई थन बाबू, हमें कमजोर ना समझे, बहुत दिमागी हन। बरदेखा आवा है तोहार। आय? समझते हो? का हो? बरदेखा आवा है, पहले की करो। पहले। बहुत शर्मात है साहब। बैठो, कुर्सी ले लो, बैठो। बहुत सीधा बा, इनोसेंट है, कुछ जानते नहीं। कुर्सी पे बैठ जाओ, कुर्सी के ऊपर बैठ जाओ। अब देख लियो लड़कवा। 12 किताब पढ़े हन बाबू, बताए दियो इनका। हाँ, 12 तक पढ़े बाटे बेचारा, बहुत मेहनती है। जौन तीन दाईं बाउंड्री कूद के भागा रहन, ओका ना बतायो। अब यही आ लड़का, देख लियो, फिर जैसो बताओ भाई। सब देखा सुना है और सब हमें फिट बाय, खाली तू अपने तरफ से हाँ कह दियो बस। अब हमरे हाँ कहे का होत है, जेका करे के बा वह हाँ करे। ई बताओ, तू बियाह करबो? हाँ, हाँ बाबू, हाँ। तो नीला ड्रम में बैठे तैं तैयार हो? हाँ, तैयार हन बाबू। मान लियो केहू पहाड़ से तुहें ढकेली, तबो करबो? हाँ, तबो करबे बाबू। अच्छा, मान लियो बाथरूम में केहू खोद के तुहें गाड़े के ताईं सोचे तो? हाँ, तबो करबे बाबू। हरजाऊ है, चिल्लाई तो जानो। तो जब बेटवा राजी है हो, तो बिटिया के बारे में थोड़ा कुछ बता दो, पढ़े लिखे है? भैया, पढ़े लिखे है, लेकिन हमार बिटिया ऐसा नहीं बा जे सबही सोचत हो, बहुत सीधी बिटिया बा भैया। सबही ऐसे रहत बाबू, ठीक बा, हमें तय कुछ पूछो ना, रह दियो। ओका हाइट वाइट कतनी बा? 5 फुट 2 इंची बाय। हाँ, का लड़का हमार 7 फुट का है। अब ठीक बा बाबू, कौन छत पे चढ़ावे के बाटे? हाँ, नाखून नाखून रखे है बड़ा बड़ा। और ठीक बा बाबू। हाँ, तो जब इन्हें ठीक बाटे तो हमहू ठीक बाटे, तो वही फागुन वागुन में देखा जाए कुछ। हाँ, वही ठीक रहे फागुन वाला। हाँ, फागुन में वही पुनवासी के रख लियो, ठीक है? पुनवासी के बारात लइके अउबे। ना, नाही बाबू, फागुन में ना रखो, फागुन में गर्मी आ जात है, ठंडी में निपटाओ। दिक्कत हो जाए हर एक चीज का, ठीक रहे, खाना पीना ज्यादा फेंका ना जाए, जौन खाओ पच जाए भक्क से। अरे बहुत एक्साइट ना हो, अब तू फागुन का जाने रहो, है? हाँ, ना, ना, बाबू। अरे, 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 सुनो, अरे, अरे, शांत रहो। नवंबर में ठीक रहे, ठीक बा? ओ भैया ओए, कैसा वीडियो बनावता हो? यहाँ आइए पहले। का बा? अरे, गड़बड़ के घर यही है? हाँ, गड़बड़ हमरे बाबू हुए। अच्छा, मतलब आपकी ही शादी तय हुई है? यार, कहूँ भांजी पारे वाला तो ना आई, बरहीपुर के रिश्ता तय भा बा। के हुआ तू? और तुहे कसके पता है? हम लोग पति बचाओ ऑर्गेनाइजेशन की तरफ से आए हैं, सेविंग हस्बैंड। अच्छा, रुको, हम अपने बाबू को बुला के लेके आई थन। बाबू! लंबाई 6 फुट 6 इंची, हट्टा कट्टा सुडौल बॉडी। घर के सामने एक कील निकली हुई है, बगल में चारा मशीन भी रखी हुई है, घर के बगल बागवानी की गई है। क्या है? हाँ, हमार बाबू। हम लोग पति बचाओ ऑर्गेनाइजेशन की तरफ से आए हैं। कुर्सी, कुर्सी आओ। हाँ, तो उसी संस्था की तरफ से आए हैं, उसी संदर्भ में कुछ बात करना है आपसे। बताइए। आओ, यहाँ बैठ के, बैठ के बाबू, आओ। आइए। हाँ। बताओ। अब देखिए सर, बताने को क्या है, आपको पता है इस समय हमारे देश में क्या माहौल चल रहा है? जिसकी भी शादी होती है उसकी कहीं न कहीं मौत हो जा रही है, और मौत की वजह कौन है? उसकी पत्नी। तो आपके घर पे भी शादी तय हुई है, आपके लिए अपॉर्चुनिटी है कि हम आपको पहले मिल गए हैं। हमारी संस्था पतियों को ट्रेनिंग देती है कि अपने पति से कैसे खुद की सुरक्षा की जाए। बाबू, ये बतावत है कि डरवावत है? तू चुप रहा। भैया हो, एका सबका आवश्यकता हमें सबका ना, हमें सब बड़ा शरीफ और बहुत सीधा साधा इनोसेंट आदमी है। नहीं, इनोसेंट तो हैं आप लोग। आपको ये नहीं पता कि आपके घर के नक्शे जो हैं, जगह जगह पर मौत का सामान रखा हुआ है। बगल में चारा मशीन है, किसी का भी गर्दन इसमें काट सकते हैं। आपके एक दरवाजे के सामने कील निकली हुई है, उससे मौत हो सकती है। आपके घर के बगल बागवानी है, वहाँ पर हथियार छुपाया जा सकता है। शादी के बाद इनके जीवन में कदम कदम पर मौत है। अगर हमारी संस्था से ट्रेनिंग लेते हैं तो हमारी संस्था इस बात का विश्वास देती है कि पत्नी के द्वारा इनकी मृत्यु नहीं हो सकती है। हमारी संस्था इतनी इनकी ट्रेन कर देती है। बाबू, हम लियब। हाँ, हम लियब, हमें दवाओ। हाँ, अब फीस कितनी है ओके? फीस देखिए, तरह तरह के हमारे यहाँ प्लान हैं। 1 लाख से लेकर 5 लाख तक प्लान है। जैसी सुरक्षा वैसा प्लान। Saving husband. अच्छा, 1 लाख वाले में का हुआ है? हैं? 1 लाख वाले में ज़्यादा कुछ नहीं हम सिखाते हैं। 1 लाख वाले में सिर्फ इतना सिखाते हैं कि पत्नी झाड़ू से अगर मारे तो पति कैसे बचे। एसे अच्छा प्लान, मान लो 2 लाख रुपया दी तो? हाँ। अगर आप 2 लाख रुपए हमारे संस्था को देते हैं, 2 लाख वाला प्लान लेते हैं, तो हम आपके लड़के को इतना ट्रेंड कर देंगे कि उसे नीले ड्रम में कोई नहीं भर पाएगा। अच्छा, और 3 लाख में? 3 लाख को हम इतना ट्रेंड करेंगे कि उसको बाथरूम में कोई गाड़ नहीं पाएगा। हाँ, और 4 लाख में? 4 लाख रुपए अगर आप देते हैं तो इतना ट्रेंड कर देंगे कि उसे पहाड़ों से कोई लड़की धक्का नहीं दे सकती है। हाँ, और 5 लाख में? 5 लाख वाला अगर आप प्लान लेते हैं तो उसमें संपूर्ण पैकेज रहेगा, हम पूरी तरह आपके लड़के को धुरंधर बना देंगे। Bruce Lee. हाँ। यही वाला ठीक है। 5 लाख वाला हमरे बेटवा क कइ दियो। तो ठीक है, आधार कार्ड, पैन कार्ड लाइए और पैसा ट्रांसफर कीजिए। पहले ले हैं। पहले लेंगे आप? भाई, आधा पैसा तो पहले कंपनी लेगी। तो रहा जो भैया, देखा, हमार जब गेदहरा भय रहा, हमार गेदहरा बहुत स्ट्रांग पैदा भय रहा। दरअसल हम अपने मलकिन का 5 किलो मसाला खवाए रहन। का बेटा, मजबूत हो ना तू? देखा, हमार बेटा बहुत मजबूत बा। देखिए, मुझे देखने की ज़रूरत नहीं है, ये आपके लिए अपॉर्चुनिटी, मैं खुद आपके घर पे चल के आया हूँ, नहीं तो लोग हमारे ऑफिस के चक्कर काट रहे हैं। अगर आप हमारा पैकेज नहीं लेते हैं तो शादी के बाद जहाँ घर में किलकारियाँ गूंजनी चाहिए, आपके घर में चीखें गूंजेंगी कि जवान लड़के की हत्या उसकी पत्नी ने कर दिया। बाबू, बाबू, ले लियो, पैकेज ले लियो बाबू, ले लियो। तू मजबूत ना हो। हमें शंका होए लाग बाबू। कुछ कम ना होए भैया, हवलदार साहब? नहीं भाई, देखिए, कंपनी हमारी इतनी ही लेती है। अगर आपको प्लान लेना हो तो लीजिए, नहीं दूसरा घर देखते हैं। ताले पर वाला खेत बेच दियो बाबू। हाँ, हाँ, कुछ करित है। तो सर, 70 रुपया अभी जमा कर लियो और एडवांस, बाकी बाद में। अरे, 70 रुपये में क्या होगा? देखिए, सीटें हमारे पास लिमिटेड हैं। अगर हो जाएगा तो फिर अगले साल ही आपके बच्चे को हम सिखा पाएंगे। उसके बीच में कुछ हो जाएगा तो आप मत कहिएगा कि हमारे घर का चिराग बुझ गया। अच्छा ठीक है, स्टाम्प पर हमारा अंगूठा लगवा लो, हम दे देबे पैसा काल तक। चलिए ठीक है, कल तक मैं समय दे सकता हूँ। हाँ। ठीक है। और उनका पप्पू को बुलाओ, ओका गिरौ धइ दियो भैया। नाम क्या है आपके लड़के का? सुभाष। सुभाष कुमार। उर्फ टिर्रो। उर्फ टिर्रो। आपका नाम क्या है? सन ऑफ में गड़बड़ रहेगा, ये तो हमें पता ही है। ठीक है, तो जैसा भी होता है हमारी संस्था कॉल करेगी, इनको भेज दीजिएगा, हम इनको ट्रेन कर देंगे और कुछ ट्रेनिंग आपके घर पे ही होगी। अच्छा। ठीक, हम चलते हैं, कल मुलाकात होती है, रुपया पैसा आप तैयार रखिएगा। ठीक। ठीक, नमस्कार। नमस्कार। हमारी संस्था का नाम है पति बचाओ ऑर्गेनाइजेशन। हमारी सुविधा कैसी लगी आपको? आपका फोन आएगा आपके पास, आप उसे अपने हिसाब से रेटिंग दे सकते हैं। ठीक सर, नमस्कार, धन्यवाद। नमस्कार। बहुत बढ़िया है बाबू, ये बताई दा है। कौनो भरोसा नहीं ना आजकल के मेहररुअन का। हाँ, वो बात तो है। तो एकदम बढ़िया लौह पुरुष बन के आयो तू, ठीक है, जौने कौनो महिला तहार कुछ न कह पावे। हाँ, तो पति बचाओ ऑर्गेनाइजेशन में आपकी एंट्री हो चुकी है। ये जो 10 दिन की ट्रेनिंग हम आपको देने वाले हैं, इससे आप पूरी जिंदगी जिंदा रहेंगे। ये 10 दिन अगर तुम मन लगाकर सीख लेते हो, तो कोई भी औरत आपका बाल बांका नहीं कर पाएगी। तो सबक नंबर 2। पहिला। हाँ, तो सबक नंबर पहला ये है कि नई नई शादी में एक्साइटमेंट लोगों के अंदर ज़्यादा होता है और बहुत भोले होते हैं जो अपनी पत्नियों पर भरोसा कर लेते हैं। तो जब पहला वार पत्नी करेगी, उससे बचने की ट्रेनिंग हम आपको देंगे। मान लीजिए आप यहाँ पर खड़े हैं और आपकी पत्नी पीछे से आती है और आपका गला दबाने की कोशिश करती है, तो आप क्या करेंगे? अरे, हमको काहे मार रहे हो? आप पूछिन साहब कि कैसे करिए, तो हम बताइ दिए। हम बताएंगे आपको कि आपको क्या करना है। हाँ, तो बताओ ना, आप पूछिन का करबो, तो हम बताएं। आपका घाघरा हमें नहीं पता है। अच्छा, हमें नहीं पता है? हाँ, फिर से। फिर से। हाँ, फिर से ट्रेनिंग शुरू करने की बात कर रहे थे यार, मारने की नहीं। अच्छा, अच्छा, हम दूसर समझेन। ठीक। गलती हमसे होइ गई। आप पूरा बोला करो फिर ना। ट्रेनिंग नंबर 2, अगर आपके मेहरारू, आपके पत्नी आपसे कहे कि चलो कहूँ घूमे चली, तो तू का कहबो? बगिया चलो। बगिया नहीं, कहूँ दूर अगर पहाड़ पे जाए कहे तो? पहाड़ पे जाबे न करब, ऊंचाई से हमें डर लागत। अच्छा। चलो छोड़ो। हाँ, तीसरी ट्रेनिंग। दूसरकी। दूसरकी पहाड़ वाला रहा है। तीसरकी ट्रेनिंग यह है आपकी, आप खड़े हैं, आपकी पत्नी इधर है। आप खड़े हैं और आपकी पत्नी किसी से फोन पे बात कर रही है, तो आप क्या समझेंगे? अपने अम्मा से बतलात होए, हाल चाल तो लेन का पड़े ना, हफ्ता में एकाध दिन। और दिमाग लगाइए थोड़ा। तो अपने दीदी उदी से बतलात होए। और थोड़ा दिमाग लगाइए, कहाँ बात कर सकती है आपकी पत्नी? हो सके सहेली वहेली से बतलात होए। थोड़ा और दिमाग लगाइए। अपने बाबू से बतलात होए। अरे, और दिमाग लगाइए, हो सकता है उसका फोन अपने अब अतना दिमाग हमरे नहीं ना, अतना दिमाग होत तो का करे हम आपका बुलाइत। बॉयफ्रेंड से भी बात कर सकती है और आपकी मौत की साजिश रच सकती है। एकरे ता फिर का करे के? Good question, good question. इसके लिए क्या करना है, यही तो मैं सोच रहा हूँ पिछले एक साल से, क्योंकि हमारी वाइफ भी किसी से बात करती है, समझ नहीं आता कि है कौन वो। चलिए, ये वाला पॉइंट छोड़िए, आगे की बात करते हैं। हाँ, तो नेक्स्ट है कि अगर आपके घर में बाथरूम बन रहा हो और मिस्त्री आया हो, तो समझ जाइए कि मैटर गड़बड़ है। तो उसकी ट्रेनिंग हम आपको देते हैं, ठीक है? आपकी पत्नी के चक्कर अगर किसी गैर मर्द के साथ चल रहा हो तो आप इस विषय में क्या कहेंगे और क्या सोचेंगे, हम बताएंगे आपको। आपको करना क्या है, डायरेक्ट अपनी पत्नी के पास पहुंचना है और कहना है उससे कि दोनों हाथ ऊपर करो। गुड। दोनों हाथ ऊपर करो। गुड। मैं काय मार दी? इसके बाद पत्नी समझ जाएगी कि मेरी कोई गलती है। अच्छा। बहुत सही, मिलिट्री वाले साहब, बहुत बढ़िया। लियो अपन पैसा। हम अंदर से एकदम स्टील बॉडी होइगा हम बाबू। हाँ। लड़के को आपने हमने धुरंधर बना दिया है। अब इसका कोई लड़की बाल बांका नहीं कर सकती। हाँ। बाकी पैसे हम बाद में आकर ले जाएंगे। हाँ। आप शादी धूमधाम से कीजिए। सलाम। हाँ, नमस्ते। नमस्ते। प्रीत भोज पे नौता आयो। तोहे विश्वास नहीं ना स्टील का। अरे सुभाष, ये बताओ, तू 2.5 लाख रुपया में का सीख्यो? 10 दिन में तू स्टील बॉडी बनत रहो। ई तो वही बात होइ गया यार, 10 दिन में इंग्लिश सीखे। उठा जल्दी से। हाँ, हाँ। तू 2.5 लाख रुपया बेकार कर दियो यार। बाबू, तू यक्के मुँहखन तू तो धराशायी होइ गयो यार। हम ठीक से प्रिपेयर्ड नहीं रहे। अच्छा। हाँ, नहीं तो हम गिरित ना। हम बहुत मजबूत हमार बॉडी है। चेक करबो? हाँ। दिखाई? हाँ। नहीं, दिखाओ ना। चलो, एक चीज बताई हम। हाँ बाबू। मान लो, तुम्हारी पत्नी तुम्हारे पास आती है, बिल्कुल रोमांटिक मूड में, और वो ऐसा रखती है और ऐसे करती है, तो तुम क्या करोगे? इसे पकड़ब, यस बाबू। अरे, बस, बस, बस। हम समझ गए। तू एकदम टेंड होइ गयो। चलो शादी तैयारी करो। हाँ, चलो। हाँ। टेंट वाले के लगे जाइत हन बाबू। हाँ, और गाड़ी वाले के लगे हम फोन कर दीत है। हमार मोबाइल लाओ। दादा, दादा, अरे का हुआ दादा? घर में किलकारी गूंजी। ई का हो दादा? कहूँ एक्सीडेंट हो रहा है का? मेहररुआ मार डारिस हो भैया, हमार बेटवा कितना इनोसेंट रहा, तू देखेन रहे। अरे नहीं दादा, ऐसा नहीं हो सकता है। इतनी अच्छी हमारी संस्था ट्रेनिंग देती है कि कभी ऐसा हो ही नहीं सकता। आज तक एक केस नहीं फेल हुआ है। उसे क्या तरीका था मारने का? जब बॉडी लेके चा घर गन हमें तो वही उनके पासपोर्ट भवा तो ओमन दही वाला बैक्टीरिया निकरा। भैया के हमें निमोनिया होइ ग रहा। मेहरारू इनके रोज रात मा दही खवावत रही। अच्छा, मतलब मार्केट में एक नया तरीका आया है। इसका अपडेट हमारी कंपनी के पास नहीं था सर, नहीं तो हम ये वाली ट्रेनिंग भी देते आपके बच्चे को। फिलहाल जो हुआ वो हुआ, आप बकाया राशि दे दीजिए, 2 लाख रुपया बाकी था आपका। एक तो तू हमारे लड़का के सही से ट्रेनिंग ना देउ, हमार कुल खराब होइगा। और तू कॉपर के पीछे पड़ा है, सारिया नहीं के हम मार डाले। अरे सर, गला मत दबाइए, अभी गला दबाने वाली ट्रेनिंग फुल नहीं ली हमने। चलो, उठ, हम तुम्हें अब ट्रेनिंग दीत है। हाँ, अब हम तुम्हें ट्रेनिंग दीत है। एक काम कर, 70 रुपया तुरंत निकाल। 70? हाँ, निकाल। पैसा तो नहीं लाए सर, हमें लगता है। अरे हाँ, माफ कीजिए सर, जो भी है ले लीजिए, 200-250 रुपया। अब हियाँ से निकल लियो तुरंत। हाँ। ना तो 11 नहीं तो है। एक मिनट, कौन सा अपडेट आपने दिया था? दही खिलाने से पति की मौत, ये वाले मुझे अब कंपनी में अपडेट कराना पड़ेगा। भाई,